ससुरे मांगी नहीं चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवा। भैया जब हुअते खबर मोरी लियते, भैया जब हुअते खबर मोरी लियते। भौजी कई कवन सहारा, नैहरवा से क्यों ना आवारा। भौजी कई कवन सहारा, नैहरवा से क्यों ना आवारा। ससुरे मांगी नहीं चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। ससुरे मांगी नहीं चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। अरे हे फुदुक्की क माई, तनी एक ठो चीज दे दे तू हमका। कवन चीज बहिनी? का लेवइया हयू? अरे ए फुदुक्की क माई, आज हमरे बिटिया के हियाँ से तीज आए बाटे, वही की ताई हम कुछ मांगे आए हई। अरे बहिनी, तब तो तोहार समधी वमधी आए होइहैं, तोहरे बिटिया के जेठो आए होइहैं, नंदुआई आए होइहैं, सब आए होइहैं। हाँ बहिनी, आए तो हइये हैं, हमरे बिटिया के बुढ़ऊ आए हैं, ओकर नंदुआई आए हैं, ओकर देवर आए हैं, ओकर जेठौतऊ आए हैं, सब आए हैं बहिनी। अब सब नाश्ता पानी करत हैं, हम कहन तनी पनीर की सब्जी बनवाए दे है, तो पुड़ियो छनवाए दी। आई हाँ बहिनी, तीज लइके आए हैं, तिनची बढ़िया से खातिर भाव कराइन का चाही। अरे बहिनी, काव कही, कराही में तेल छोड़ देहे हैं दुल्हनिया, खौलत बा, अब पौना मिलता ही नाई ना, का जानी कहाँ धई दिही, एक जनी पौती नाई है, तो बहिनी वह अपन पौनवा तिनची दई देती। अरे अब लइ लिया बहिनी, हमरे तो पौनवा हइये बाटे। अच्छा ई बतावा बहिनी, तीज आए बा तो फल फ्रूट मेवा मिष्ठान कुल तब आइन होए तनी सही घरे। हाँ, हाँ, बहिनी, आए तो हइये बा, पूरा हरिये आए बाटे। हाँ, चार पाँच टोकरी फल बाटे, पाँच छह डब्बा मिठाई बा, और बहुत सामान आए बाटे, दुई चार झोरा भर के, और काई काव काव लाए हैं। अरे बहिनी, तोहरी ताई और तोहरे बिटिया ताई हरियर की साड़िया आए होए। हाँ बहिनी, आए तो हइये बा, हमरी ताई हरियर साड़ी आए बा, हमरे बिटियावा ताई आए बा, हमरे बूढ़ा ताई आए बा, हमरे पतोहिया ताई आए बा, सबके ताई हरियर हरियर साड़ी आए बा, हरियर साड़ी, हरियर चूड़ी, कुल सेट भिराए के सब लइके आए हैं। अच्छा बहिनी, पौनवा हमका दे दिया तू, हम जल्दी लइके जाइत, करइहा चढ़ी बा वहरिया। अच्छा ठीक बा बहिनी, रुकी रहा, हम लइके आवत हई। ए बहिनी, लइ जा छाना पूरी कचौड़ी जवन छाने के होए। अच्छा हे बहिनी, पकौड़ी वकौड़ी छाने तो दुई चार ठो हमरी ताई धरे रही, अब्बे आउब लपक के एक दाएं। चला ठीक बा जीजी, आई हम धरे रहब तोहरी ताई। बहिनी, पनीर एक सब्जी धरे रही एक कटोरिया में, एक कटोरी सब्जी और 10-12 पूरी दबाई के धई दिहु कहूँ लुकवाई के। हाँ, हाँ, ठीक बा जीजी, तू आवा तो हमरे दुआरिया धरे रहब। और सुना हे बहिनी, जौन तोहरे बिटिया के हियाँ से बइनवा आए बा, फला फ्रूटवा, मिठाइया उठाइया, वह तिनची बढ़ाइन के दिहियो हमरे खिया। हाँ, पौना देहे हई तोहका ना। ठीक बा जीजी, ठीक बाटे, सबका दो मिठाई दियब तो तुमका चार मिठाई दे दियब, बस। हाँ, हाँ बहिनी, अब एतना तो हमार हक बनबई करत है। अच्छा लिया पौनवा लइके जा, जल्दी छाना वाना पूड़ी उड़ी, अब हम आउब थोड़ी देर में। ठीक बा जीजी, चल थइये। रे माई देखतिया, चांद तारवा के माई केतनी खुशी बा। अरे तो ओकरे समधियाने से आज तीज आई बा न, खुश काहे न रहे बहिनी? फूका परे जाए बहिनी, चांद तारवा के बियाह हमरे बिटिया के बियाह के 2 महीना बाद भवा है, तवन देखा ओकरे ससुरारी से तीज ऊज सब आई गए। और हमरे बिटिया के बियाह बहिनी अप्रैल में भवा, तवन अबही तीज ही न आई। अरे हमरे बिटिया बुढ़िया उढ़िया सोई गए हैं का? कुछ ध्यान वान नाई ना वनहन के। लागत बा अब हमहिन का फोन कइके बतावे के परे, ना ऐसे काम ना चले। बतावा बहिनी, जेकरे जेकरे बिटिया के बियाह भा रहा यही साल में, सबके समधियाने से तीजी आई गए। आ एक ठो हमरे बिटिया के ससुरारी वाले हैं, उनके सबका तो जैसे कौनो फिकिरी नाई ना। अब तो चुपाई मार के बैठे काम ना चले। कहाँ गए हमार बिटिया? तनी फोन लगवाई तो बताई। झाड़ू बहारू गए अपनी ऐसी तैसी में। अब पहले तीजी के बात होए तब दूसर काम होए। फुदुकिया, ए फुदुकिया। चला ठीक बा, फिर बताए जैसे होए तैसे। हाँ, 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 ठीक बा, धरा फोन। अरे हे फुदुकिया, आवा माई। अरे बहिनी, हम ई कहत हई कि हो देखा, चांद तारवा के बियाह तोहरे बियाहे के 2 महीना बाद भवा है, तवन ओकरे ससुरारी से तीज ऊज सब आई गए। तो का भा अम्मा, ई तो अच्छी बात आई गई तब। अरे हम कही तुहले बाद में ओकर बियाह भवा, ओकरे ससुरारी से तीज आई गए, तोहार कहिया आए? तोरे बुढ़िया उढ़िया के नाई कौनो चीज के ध्यान बा का? कहिया पठइहैं तीजिया लइके? माई, अबहीं तो 10-15 दिन बा ना सवनवा, ले अइहैं कहियो। ये कहिया कैसे ले अइहैं? देखतिया अपने टोला पड़ोस में जितनी बिटियन के बियाह भा रहा, सबके ससुरे से तीजी आई गए। फिर सबके खिया आइ जात बा, हमरे खिया ना आवत बा, हमरे शरम लागत है कि ना? तनी फोन लगाओ तो गवैया के लगे, देखी देख तो का कहत है। अरे माई, तो पहिले काहे ना बताओ भाई, ये फोन धरती नहीं। फिर से लगा, फिर से लगा तो बता दिया का कहत है। हेलो, वही है, फोन करता ही तुरंत फिर घुमाई दिहू। अरे, एक ठो बड़ी जरूरी बात कहे के रही, वही के मारा फोनवा करे है। कवन बात? अरे माई हमार कहती रही, फक, काहे हमार ना बोलियत है, तै अपना लगाए कहो, हमें ना कहो। ई कहत है ना कि हमसे बादी बादी में जेकर जेकर शादी भय है, सबके ससुरारी से तीजी आइ गए, तोहरे सबका इहाँ लइके आउबा। अरे देखत है हियाँ धान क सिंचाई में, निरवाही में दिमाग खराब बा। एको दिन के मौका नाहीं मिलत बा, एको घंटा के। तीज उज ये भाई बहुत दिन बाद तीज भाई, 10-15 दिन बा, कहियो जाबे करी। अब पैसा तो ना, नहीं ऐसे ही थी, शादी ब्याह में है खर्चा भा, तब के अनौनी पठौनी में खर्चा भा। अब पैसा वैसा जो है तब तो तीज जाए कि वैसे जाए। अच्छा ठीक बा, धरा फोना, हमहू जाई नहाए वहाए की ड्यूटी। ठीक बा, फिर धई दिया। का भा रे बिट्टी, का कहिन गवैया, का कहत है? हे अम्मा, कहत है ऐसे थी पैसा वैसा है ये नहीं ना, और धान वानी सिंचाई में ही बाझा है, टाइम ना मिलत बाटे, कहियो पैसा वैसा जुहाए तब वही लागे लेके आई है। अरे ऐसे कैसे पैसा बन के जुहाए तब लेके आई है? चाहे पैसा रहे चाहे ना रहे, जहाँ इज्जत का बात बा, हम कर्जा ऋण लेके मनई अपन इज्जत बचावत है। अब का करी अम्मा, जब कह तो दिहन, जब लावे के होए तब लावे करी है। ऐसे कैसे जब उनके लावे के मन के है तब लेके आई है? लगा अपने बुढ़िया के लगे फोन। लावा तो है बूढ़ा से हम ही बतलाई ली, देखी का कहती है। आखिर कौनो चीज का समय तिथि हुआ था कि ऐसे जब पइहे तब लेके आई है? पहली त्योहारी या तोहार तीज आई गई बा, टोला भर में सबके बिटिया खिया से तीज आई गए, अब तो हमरे समधियाने से तीज न आवे। लगा तो फोन अपने बुढ़िया के लगा, बताई अब बेवन कर, कैसन सासी हई। अच्छा रह जा, माई लगावत है। उठाइस कि ना उठाइस बुढ़िया? रह जा माई, जा घंटिया वही जाती बा। अच्छा। हेलो। हाँ अम्मा, प्रणाम। लिया हमार माई बात करैया है। दिया दुलहिन दिया। हने ले माई बोल। जय श्री कृष्णा समधिन जी। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। और बतावा समधिन जी, हाल चाल सब बढ़िया? हाँ समधिन जी, हमार हाल चाल सब ठीक है बा, अपन बतावा। आई हमार हाल चाल सब बढ़िया बा समधिन। ई कहत हई कि हमरे बिटिया के समौरी जतनी बिटिया रहिन टोला पड़ोस के, सबके ससुरे से तीजी आई गए। अब तू कहिया लइके पठौबू? अरे समधिन, अब का बताई, ये नहीं हमरे बेटौनू के जवन बाबू हैं, जात रहे, का जानी कैसे बिछला गिर पड़े, गोड़वा टूटी गवा। अब सारा पैसा इनके दवाई पाती में लागी गा। आ यहरी जानती नहीं बहनी, धाने का बैठुआरी, तब के अब खेते के निरवाही दिए के पड़ता बा, खाद पानी न छोड़ी जाए तब धान न तैयार होए। यह जान लिया खर्चा ही खर्चा रही यही महीना में। पैसा तो एको बचबे नहीं कि सर सामान खरीद ली। सोचत है कुछ पैसा वैसा इकट्ठा हुए तब वही लागे तीजिया लइके पठवाई। अरे बहिनी, खर्चा केकरे घर में नाई ना, आ दुख बीमार तो सबके घर में लाग रहा थे, लेकिन रही बात तीज त्योहारी वाली, तो जहाँ इज्जत के बात बा तहाँ मनई कर्जा उधार लइके करत है। आखिर कैसे सास हयू बहिनी, तोहरे नाई समझ में आवत बा? कम से कम आपन ना तो हमरे इज्जतिया ख्याल करा। अब देखतिया हा, हमरे टोला पड़ोस में जतनी मेहरारू हैं, सबके बिटिया खिया से तीजी आई गए। हमका खिसियाई लागत है हमरे कि नाई? अरे समधिन, अबही तो 15-20 दिन बा सवनवा, जुहाई जुगताई के पठुआई दियब तीजिया हम। देखा समधिन, बुरा न मानियो, समय से कौनो काम होइ जात है तो ज्यादा नीक लागत है, जानियो। ई बतावा, हमरे बिटिया के बादी बादी के जेकरे बिटिया के बियाह भा, वहू के ससुरे से त्योहारी आई गए, सबके तीजी आई गए। हमरे टोला पड़ोस के मेहरारू सब हमरे ऊपर थूकतिया है बहिनी, तुहे कवन पता? का कही समधिन जी, है तो हमहू सोचत रहन कि समय के पहिले पहुँचाए दी, लेकिन भगवान के ना मंजूर रहा तो का करबै करी। बहिनी, जहाँ इज्जत का बात बा, मनई कर्जा उधार लइके इज्जत बचावत है, खेत बारी गिरव धई दिया था, घर दुआर गिरव धई दिया था, और तू इहे में परी है हुआ बहिन। चाहे जवन करा समधिन, लेकिन तीज समय से पहुँचवाए दिया, चाहे कर्जा लिए के पड़े, चाहे उधार लिए के पड़े, हमरे इज्जत का सवाल बा। अब हम फोन धरत है, दोबारा हमें फोन ना करे के पड़े। चला ठीक बा समधिन जी, कौनो न कौनो व्यवस्था तो करे के पड़ी अब। हाँ, राधे राधे कृष्णा समधिन जी, धरा फोनवा। खूब नीक के झारे है तोहरे बूढ़ा का। अब देखियो बिहाने तीज लइके पठाई है क्यों ना क्यों का। बतावा बहिनी, अब की पहली पहली तीज होए हमरे बिटिया के, उहो समय से ना पहुँचइहें त काव करिहें? हम तो बहिनी चारी वारी कर्जा उधार लइके, खेत बारी गिरव धइ के बिटिया के बियाह धूमधाम से किहन। त का ये ना कर्जा उधार लइके तीज पठाई सकती? ए बिट्टी, दमादो जी फोन करिहें एक्को दाईं ना, त तंची वनहु के हड़काई देहे। कहि देहे वनसे कि इतनी कंजूसी करब ज्यादा ठीक नाई ना। हाँ। हम जात हई खेते, तनी गोरू बछरू देखे जाई। ठीक बा माई, जा। आई बहिनी, आज जाई दुइ चार पहटा निराय आई। आज बड़ा बढ़िया मौसम बा, एकदम ठंडा ठंडा, हर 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 बयारी बहती बा, और हरियर हरियर धान देख के एकदम बहुत नीक लागत बा। चला बहिनी, खेत निरावे खोए, चला सब जनी हमरे साथे। सखी हो झुर झुर बहई पवनवा, हरसे मोरा मनवा नाई। सखी हो झुर झुर बहई पवनवा, हरसे मोरा मनवा नाई। बड़ा निक लागई सखी हो सवनवा, हरसे मोरा मनवा नाई। बड़ा निक लागई सखी हो सवनवा, हरसे मोरा मनवा नाई। सखी हो झुर झुर बहई पवनवा, हरसे मोरा मनवा नाई। सखी हो झुर झुर बहई पवनवा, हरसे मोरा मनवा नाई। फुदुक्की के माई, ए फुदुक्की के माई। अरे का बा बहिनी? ए जीजी, है तोहर पौनवा लौटावे आए है। अच्छा, अच्छा, और बताओ बहिनी, नीके नीके सब पार होई गवा? हाँ जीजी, तोहरे दुआ से नीके नीके सब पार होई गा, सबका खवाए पियाए दिहन, सब अच्छे से चला गए। अहा ना लिया जीजी, बिटियावा खेस जौन तीजी आई रही, ओकर बइनवा लइ लिया। अरे बहिनी, तू तो बड़ा बखान करती रही, हमरे हियई आए बा, हमरे हुआई आए बा। आ इहे निन्ही भरे पैकेट में लइके आए हयू, का वा लइके आए हयू? अरे तो जीजी, जतने लायक तू हई, वतना दियत हई, ओसे कम थोड़ा दियत हई। यही फल फ्रूट बा, यही मिठाइयो बा, यही कुल बा जीजी। अरे मोरी माई, का बा, काव काव धरे हैं? त बहिनी, काव काव आए रहा तोहरे समधियानवा से? अरे जीजी, कुछ पूछा जिन, इतना सामान आए रहा, इतना सामान आए रहा कि हमरे धरे कहूँ ठौर ही ना आई रही। हाँ, इतना सामान आई रहा, तू दबाए गए रही हुआ। और का जीजी, यही समझ लिया, बहुत सामान आए रहा हमरे बिटिया के ससुरारी से। इतना फल फ्रूट टोकरी टोकरी देखबू तो हमरे पूरे घर में टोकरी टोकरी छितरानी बा। अब बहिनी, जब इतना कुल आए रहा, तब का ई चार ठू हमरी ताई लइके आए हो छिड़के के ताई? अरे त जीजी, जानती नहीं, हमरे इतना बड़ा बड़ा नात बात आया है, टोला पड़ोस का मनई है, गाँव देश का मनई है, आखिर सबका तो हमका देखे के बा। अच्छा है ना लिया जीजी, तू अपन पौनवा धरा, हम जाई। देखती है बहिनी, बहकती रही इतना। अब लाए है दुइ ठी लड्डू, और दुइ फाकी सेव बाटे, आधा केरा बाटे, और हम का जानी काव काव हम लपियते हैं। ना बड़ा दर्शन थुअर, वह निहा दिया। कहती रही हमरे समधियनवा से इतना सामान आए बा, इतना सामान आए बा कि धरे गल्ली नाई ना। और दिए चाहे जैसे गेदहारा ना दियत मनई जतना दिहे हैं। पर आयु ना, हमरे बिटिया खिया से आए, त तुहो के इतना नहीं दिया भाई। हाँ, का सोचती है? अहो बहिनी, आज चार दिन होइगा हम फोन कइ के बताए रहन, बिहान पांचवा दिन होइ जाए, अबहीं हमरे समधियाने से तीज आई नाई। चलत हई आज अपने बिटिया से फिर फोन करवाऊ, देखी लइहे वइहे तीजिया कि हमें दूसरे कौनो जुगाड़ लगावे के पड़ी। लागत बा बहिनी, जबले हम कड़ाई ना करब, तबले हमरे बिटिया ससुररिया वाले सुधरिहे ना। चली घरे तब बताई वही लागे। बिट्टी, ए बिट्टी, कहाँ गए? बहिनी, ए बहिनी, गए, उड़ी गए कहूँ। यहू त गोड़ा नाई टिकत घर मा एक्कौ छिन। दिन भर गाँव भर मा दौरा करे, दिन भर। का जानी कैसे ससुरे जइहे त इनके गोड़ा टिहटे। हमरे तिहे नाई समझे मा आवत है। अरे रहन बहिनी, यही घरे रहियो, अपन गोरू बछरू देखियो, घर दुआर संभारियो, त का जानी कहाँ उड़ी गई। जाई देखी टिबुलिया त नाई गई बाय। ओ पिया छोड़ा साइकिलिया तू कर लैला, ओ पिया छोड़ा साइकिलिया तू कर लैला। दुई पहिया खरीदे के पैसा ही नाई ना, इनका चार पहिया खरीद ली। हो हमरे मम्मी से पैसा उधार लैला। हाँ? ओ पिया छोड़ा साइकिलिया तू कर लैला, ओ पिया छोड़ा साइकिलिया तू कर लैला। अरे हमारी माई, अबहीं तोहरे बियाहे कर्जा भरी नाई पावत है, ऊपर से तू और गवैया के उकसावती है, साइकिलिया छोड़ के का के बोलत बा मलकिन? केउ आइ बा का? तोहार छोटकी सढ़ुआइनिया हुए? अरे नाही, माई होए। अरे बाप रे बाप। अरे बिट्टी, ई बताओ, एक हफ्ता होए गा फोन कराए, अबहीं तोरे ससुररिया से तीजिया ना आई। का जानी रे माई, हमहू ना जानित काहे ना आई। अब काली 24 घंटा फोन सटाए बैठी रहत हू, फुसुर फुसुर बतला करत हू, कहीं ना पाउतिउ। एतना नगीचे पंचमी आइ गए, सावन खतम हुए वाला बा, कहिया तीज लइके आई हैं? अब हम का बताई माई, पहिले नंबर त फोन काट त बताई वही लागे। लिया धई दिहन फोन, बतावा। लिया जराई जाए, नहके फोनवा कटाई दिहन। बिना फोनवा कैसे बताऊबो? बताओ बिट्टी, हफ्ता भर होई गा हमका फोन किहे, तबो तोहरे बूढ़ा नाई तीज पहुँचवाई। तनी फोनवा लगा कहतू नाई कि जल्दी लइके आवे तीजिया। अब का बार बार बेइज्जती करी माई, जहिया जुहाई जाए वहिया कि जान लइके चले आवे। काहे परेशान है? अब कैसे ना परेशान होई? टोला भर में जेकर जेकर बियाह बा, सबके ससुरारी से त्योहारी आई है। एक ठो नखन तोहरे ससुरारी वाले उ बना है, हैं? फिर हम धने दौलतिया देख के बियाहवा किहे रहन है, घरे दुआरवा देख के तो बियाहवा किहे रहन है कि हुआँ दमदा देख के बियाह किहे रहन, जौन तू आदमी निकाले रहा थे हरदम? जब एतना रुपया पैसा देहे है भगवान, तो काहे ना ते तीजिया लइके आवते? अच्छा ठीक बा माई, चल भाई फोन लगाए के कहबे। हाँ, ओका कह दिया, फोन लगाए के कह दिया, 13 से तीज पहुँचाई दिए। बतावा, एतना दिन होई गवा, एकदम एतना नगचे आई गए नाग पंचमी, आ तीजिए बहिना लइके आवत है। नैहर के ठंडी बयारी हो, ससुरे नाही जाबे। अरे नैहर के ठंडी बयारी हो, ससुरे नाही जाबे। सरसों फैला रहन, जाई देखी झुराई गई कि नाय। कोहो भैया, कहाँ गई सढ़ुआइन अढ़ुआइन? केहू तो घरा देखात ही नाई ना। भौजियो नाई कहूँ देखाती हैं। अरे यहीं कहूँ होइहैं सब घरा में। गोहरावा जाए तब कि जान अब्बे निकरबे करें। पलौतिया भैया, देखा केहू निकरत है कि नाय? अरे केहू बा घरा मा? बहिरे निकरा। सढ़ुआइनी के चक्कर में आयन ससुरारी, सढ़ुआइन निकरती नाय है बहरवे। अरे भैया, सढ़ुआइन के गोहरौत्या नाय? चुप रहता सारे, पिटवइया है या का? अरे केहू निकरा बहरवा। चिन्हत है घरा भैया, नाई केहू दूसरे घरे आए खड़ा हुआ। अरे सारे बरतिया आई रहे, चिन्हत ना है या? देखत ना है, वही दलनिया बैठा खिचड़िया खवाए रही नी। हाँ भैया, हाँ, वही के ध्यान आवा। अया यही दुआरवा मड़उआ छावा रहा। आ होवा, जहाँ पंखवा धरा बा, वही वरिया पलगवा बिछावा रहा, अचर धराइया हुअती रही। हाँ, जब अपने सढ़ुआइनिया पकड़े रहा, हुमुक के मारे रहे तुमका सब जने। याद बा कि नाय? अरे चुप रहत्या भैया, तुहूँ का जनी का गाड़ा मुर्दा उखाड़ा थ्या। घरा इहे हुए, लेकिन मनइवा का जनी कहाँ सब चला गए। अरे मोरी माई रे, लागत बा तीजहरवा आई गए का, हमरे बिटिया अखिया से तीज लइके। चली लपक के पहुँची ता। अरे भैया, कहाँ से आवत है? क्या हुआ? अरे हमरे सब सनियथू से आवत है, चिन्हत ही नाय है यो। सनियथू? अच्छा, अच्छा भैया, चिन्हन, चिन्हन। अरे भैया, ई कुल काम लइके आए है? आ काहे के मुड़वा धई के गरुआता है? उतारा, उतारा, नीचे करा, सब नीचे करा। लावा भैया, तुहू उतारा, का खड़ा होई के गरुआता है? लावा, लावा, दिया। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, ई त बहुत गंभीर बा। लागत बा बहुत ढेर सामान ले आया है। ए बहिनी, लाई चली, जल्दी धरी एका घर मा। ना टोला पड़ोस के मेहरारू देख लइहैं त जानी जइहैं कि इनके समधियनवा से ढेर कुल्ले तीजी आई बा। ढेर ढेर मंगबाऊ करिहैं सब जनी। अरे मोरी माई रे, हमार त हथवा गरुआए लाग। अरे दादा रे, कौनो खान चली घेरा उरा धरी घर मा। अरे मोरी माई हो माई, बूढ़ा के दशा देखा भैया, वही त झोला झंखड़ी कुल उठाई लई गई, अब अपने सबका बैठाऊ के ना कहीं। सही कहा भैया, ई तो गजब है भैया का बूढ़ा, यक्का आखर अपने सबसे हाल चाल ना पूछी, इहो ना कहीं कि भैया चला बैठी जा कहूँ। अरे भैया, बूढ़ा लौटिहैं कि ना लौटिहैं हो, कि ऐसे अपने सब खड़ा रही? वह आवत तो हैं। अरे भैया, खड़ा काहे है दोनों जने? बैठा। अरे कुछ बिछावा उछावा हइये नाई ना, कहाँ बैठक कहती है बूढ़ा? अरे भैया, खिसियात काहे हया? अबहीं कलिहे लिपाए रहन पूरा दुआरवा, बैठी ना जाते पलथी मारी के, बढ़िया आमे का छाह बा हियाँ। अरे बाप रे बाप, ई तब जवन ससुरारी बा भैया के, भुइँ बैठावती हैं। बैठ जा सारे, बैठ जा, कौनो खान बीत जाए, भाग चली घरे, दुबारा हम कान न पकड़ब हियाँ आवे का। अच्छा बैठा भैया सोगा के, तंची पानी वानी मंगाई दी, पी लिया। अरे अम्मा, बड़ा उपकार होए, अपने वही छोटकी बिटिया से कह दिया तू ले आवत पनिया, गटइया हमार झुरात ही ब्याए। आ काहे भैया, अपनी छोटकी बिटिया बस काहे कह दी? हमरे पतोह बाटे, हम अपने दुल्हनिया से पानी मंगाउब की? अबहीं बिटिया बेटारो के हम अनगैर मनई सामने निखारी थी ना आए। अच्छा, बिटिया के ना बलाए सकतू, पतोहू बलाइ लेबू। अरे तो भैया, अब हम जय दिन हई, तय दिन हई, हमरे बाद तो पतोहिए के नाते रिश्तेदारी सब देखे के बा। अब ना बलाउब तो कैसे उ चीन्हे सबका? अरे अम्मा, बिटियवा के बलाई दिया एकदम, आपन वैसे हाली चाली होइ जाए। देखा भैया, हमसे ज्यादा कबोधन ना करा, पनिया पिए के बा तुमका, हम पनिया पिवाई दिया थई। पतोहिया, ए पतोहिया, तनी पानी वानी ले आउ तो। देख बिट्टी के ससुररिया सब आए हैं। ना लिया अम्मा, दे दिया, पी लिए पनिया। लिया भैया, चार ठो पकौड़ी खाइ लिया और ठंडा ठंडा पानी पी लिया, तब वही लागे जा। अरे भैया, ये सब जनी तो कहत हैं पानी वानी पी लिया जा। हम तो सोचे रहे रतिया भर रोकिहैं, बढ़िया अच्छे से रहा जाए, सढ़ुआइन से मिला उला जाए, तब दूसरे दिन चला जाए। सारे नहीं के मुँह बंद किहे रहा, ज्यादा सढ़ुआइन सढ़ुआइन ना करा। सढ़ुआइन के चक्कर में परबा ना, तो तुहूँ कूटी उठबा और हमहूँ कुटवाई दियाबा तू। हाँ भैया, जब से बियाह में सढ़ुआइन के दिया के गा है, तब से हमरे चैन नाई ना। अब आए है तो जीव पोढ़ कई के बूढ़ा से बात कइन के जाब। फैसला आर होए चाहे पार होए, आज हम अपने मन के बात कहि के तबई जाबे। अरे नाही भैया, इतनी निर्दयी नाई देखाती है भैया को बूढ़ा, इतना ही बतिया कहि के तो देखी। ए भैया, का वा खुसुर पुसुर करता है, केस बात या है? अच्छा माता जी, एक ठो बात कही, बुरा तब न मानिहैं? आ कहा भैया, बुरा काहे मानब? हे अम्मा, वनही अपने छोटकी बिटिया के बियाहवा हमसे कराए दियतिउ। का कहे? अपने छोटकी के बियाहवा कराए दी तुमसे? एक ठौरी के बियाहवा कई के भोगत हई, चली आ कई जिंदगी खराब कई दी है। उठा, उठा, उठ जा, यही लागे दोनों जने उठ जा, उठ जा। हने ले दुल्हनिया, ई पकौड़ी झकौड़ी ले जा घर में धर, ये सब पकौड़ी खाए लायक मनई ना है। उठा, उठा, जल्दी उठा, उठा, खसका यहाँ से, खसका, खसका। लिया सारे, होइगा तोहरे मन का, सोझे पानियो ना पियाई दिहा। अरे भैया, उठा या बहुत जल्दी से हियाँ से भागा, ना कहूँ बुढ़िया गिर गए दोनों जने के ऊपर, तो दबाए जाब दोनों जने, निकरे के रोजी न होई। काहे भागा, काहे भागा? आवा, तुमका उछिन्नी माई हंगाई के लइके जाए। इनका है ये माई पकड़ लिए, छोटकी बिटिया के बियाह कराए दियन से। बड़की के दई के अघात है, चली छोटकी के दई के अघाई। आई जाए दोबारा तो है ये माई पकड़े, तब बताई थी तोहार। अरे अम्मा, उ कुल टेंशन छोड़ा, चला देखा बिट्टी खेस केतना नीक नीक सामान आए बाय। अरे हाँ रे पतोहिया, एतना ठाँसी ठाँसी झरवा में भरा बा समनवा कि हमसे उठत नाई रहा। चलो देखी तब काव काव बाय। अरे अम्मा, हम देखेन है, एक झोरा में त काजू, बादाम, पिस्ता कुल धरा बा। एक झोरा में यह जान लिया, बहुत नीक नीक मिठाई, छेना, रसगुल्ला, कलाकंद, आहाहाहा, बहुत नीक नीक मिठाई बा। और जानत हई अम्मा, तिसरके झोरा में तो बहुत इंपॉर्टेंट सामान बा। साड़ी आए बा अम्मा, हरियर हरियर पाँच छह साड़ी बा। हरियर साड़ी, हरियर चूड़ी, हरियर चप्पल। अरे अम्मा, बहुत बढ़िया बढ़िया सामान भेजे हैं जीजी का बूढ़ा। अरे तो हम अपने बिटिया के बियाह ऐसे तैसे घरे थोड़ा करे है, यही के मारा तो रुपया वाला घर देख के बियाह किहन है। अच्छा चल चल देखी तो, चल सबका यही लागे बाँट दी, जेका जेका जवन पसंद हुए। गोरे बदन पे हरी साड़ी, मैं साड़ी वाली। गोरे बदन पे हरी साड़ी, मैं साड़ी वाली। अरे बहिनी, देखा था, हमारे समधियनवा से इहे सड़िया आई रही। देखा था नीक बिया। अरे माँ, तो दीदी, अब आई रही। हाँ बहिनी, ददवा, ददवा, कुल दे दे रही हमारे समधी। देखा कुल पहले वाले तो बैठी है ये हमारा। और जानती है बहिनी, 10-12 टोकरी में तो फल खाली आई रहा। हाँ, काजू बादाम छुआरा, तीन चार पैकेट में ऊ आई रहा, टोकरी में भारी भारी। अब बहिनी मिठाई तो रही हुए छह सात डिब्बा। बहिनी 5 किलो से कम एक्को मिठाई नाहीं रही। 5 किलो छेना, 5 किलो रसगुल्ला, 5 किलो कलाकंद, 5 किलो रसमलाई। अरे बहिनी खात खात एकदम जीव एकदम अकताई गवा। अबहीं आधी मिठाई धरी बाय। अउ जानती यहाँ बहिनी, हमरी ताई साड़ी, हमरे बूढ़ा के ताई साड़ी, हमरी देवरनिया के ताई साड़ी, हमरे पतोहिया के ताई साड़ी, हमरे बेटियवा की ताई साड़ी, सबकी ताई साड़ी, सबकी ताई चूड़ी। अरे बहिनी, बहुत मस्त है अब की तीज हमरे बिटिया खिया से आई रही। अम्मा हो, हे अम्मा, हमार माई फोन किहे बा, ले बतियाई लिया। काव कहे दुलहिन, तोहार माई फोन किहे हैं? काव कहतिया हैं? अब का जनी काव कहवैया हैं, हना लिया बतलाई लिया। हाँ, हमें लाव दे फोनवा। अच्छा, भौजी के नैहरे से फोन आए बा। हेलो, हाँ समधिन जी, राधे राधे कृष्णा। राधे राधे कृष्णा समधिन जी, राधे राधे। और बतावा, हाल समाचार सब ठीक बा? हाल समाचार तो कुल ठीक है बा समधिन जी, बाकी हम ई कहती रहन कि त्योहरिया ना आए। कवन त्योहारी समधिन? समधिन भुलाई गइयो, यही सलियन तो हमारे बिटिया के बियाह बा, तो तिजिया कहिया पहुँचावती रहा? रहन। कवन बात बहिनी? अरे जानत यहाँ समधिन, हमरे खिया तीज सजबई नाई करत। सजबई नाई करत? ऊ काहे बहिनी? अरे समधिन जी, अब का बताई तुहसे, हमरे जवन बूढ़ा रही, हमरे बूढ़ा के बूढ़ा जवन रहिन, उनके नंदी के तीज हमार बाबा लइके जात रहे, हमरे बाबा का बाबा का बाबा, जानत हयू ना? अब बहिनी, बीच रहिया में उनके एक्सीडेंट होइ गए, वहीं निपुरी गए। तब से बहिनी हमरे तीज केहू कहूँ लइके जात नाय। अच्छा, अरे बहिनी, केहू मरब जियब त संजोग हुअत है, एसे तीजी त्योहारे का कौन मतलब बा? अरे नाही समधिन, ई कुल बात ही नाई ना, एक घटना और घटी गई रही। जानत यहाँ, कई साल के बाद सब कहिन कि चला छोड़ा हटावा, ई कुल बियव नाय माने के चाही और तीजिया पहुँचाए दिया जाए। इहे कुल सोच के हमरे जवन अजिया बुढ़ऊ रहे, उनके पतोहू के नैहरे तीज लइके हमरे बुढ़ऊ गए। और वही तीज लइके गए हमरे बुढ़ऊ, यही हमरे अजिया बुढ़ऊ निपुरी गवा। बस समधिन, तब से हमरे हियाँ कहूँ तीज नाय पहुँचाई जात। अरे समधिन, का दोबारा शादी करे ना आवत है कि साइत बिचारत है तोहरे सब? तो त्योहार है यार, त्योहारे में कवन बेराव माना जात है? नहीं समधिन, हमरे सबके तीजो त्योहार में बेराव माना थिन, जानियो? त्योहारी हमरे साजत ना, हम तो हमसे त्योहारी पहुँचाउब ना। कि और जवन सिस्टम बा, ओका हम करब, लेकिन तीज वाला सिस्टम हमरे नाय हुअत बहिनी, तो हम ना पहुँचाए पाउब। बस बात खतम। चला ठीक बा, चला ठीक बा समधिन, धरा फोनवा, जय राम जी की। देखी बहिनी, बनाए दिहन अपने समधिन का उल्लू। ए माई, ई बताओ, हमरे ससुररिया से तै तीजिया मंगाई ले है, तब साजती रही ही। भौजी खिया भेजे तै कहत हऊ हमरे सजबै नाय करत। तै चुप रहो, बीच में तै का करे बोलत है? काहे ना बोली माई, ये सब नाय करे चाही ना। अपना लिए तै ते इतना बड़ा मुँह बाई लिहू, अब दिया तै तोहरे नाय जुरत बा। अरे माई नहीं के तोहे कवन पता, देखत यहाँ पैसा कौड़ी एक्का बाई ना है सैती, इतनी खर्चा पानी बाटे, कहाँ से उतना सामान हम जुहाउब? मेरे मीठा चाही, फल फूल चाही, कपड़ा लत्ता चाही, और जौन बाटे कपड़ा साथे साथे पैसा चाही, नियग चार, कहाँ से पाउब पता ना, कहाँ से भेजवाई दी तीज? करे माई, तब तो हमरे बुढ़िया से कहत रहे कि खेतवा बरिया गिरहू धई दिया, घरा वरा गिरहू धई दिया, गिरहू धई के त्योहारिया पहुँचावा। अब अपना काहे झंझटिया है? अपन परेशानी परेशानी हुए, दूसरे के परेशानी ना हुए। अरे हमारी माई, बिटिया होई के तू हमहिन का चली यहाँ तार पास है? ए अम्मा, बिटिया हुए चाहे पतोह, जानू, सबका एक्के भाव देखे के चाही। तोहरी खान दुई अखी नाय करे के चाही। दूसरे से लई लिए, अपना दिए ताई नानी मरी जाए।